हसीना। लोग देखने को आए, सास उतारने को आई, लोग देखने को आए, सास उतारने को आई। बोली बोलने को खड़ी है जेठनिया सखी, काँपे मोर बदनिया सखी ना। बोली बोलने को खड़ी है ननदिया सखी, काँपे मोर बदनिया सखी ना। हमइ डोली में बैठावे जब नहुनिया सखी, काँपे मोर बदनिया सखी ना। हमइ डोली में बैठावे जब नहुनिया सखी, काँपे मोर बदनिया सखी ना। भैया देख ला, गाना गावत गई हैं। सावन गीत था। आप लोगों को कैसा लगा, कमेंट बॉक्स में बताइएगा और चैनल को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिएगा फ्रेंड। और अभी सावन गीत आ रहा है कजरी, एक से एक गीत मिलेगा आप लोग को। चलो ठीक बा भाई, गीत, हाँ, दीदी गीतिया कैसे?